करबै किसनिया पिया हो पलटनिया में जइबे। अरे मोरे राम हो, बड़ा थकाई लग गा, का बताई। आलू खेत गोड़त गोड़त अब चली काम में उबखटी सरवा। का रे? का करथे रे? का? अरे पानी ओनी लियो बे। आवत है ले। घर में कुछ काम धंधा होए, पनिया लेके आओ जल्दी। आवत है लेके। कैसे आवत हऊ ना समझ में आवत है। जल्दी आओ, जल्दी। का हुआ है कि घूम टहर का यहाँ चिल्लात है? चिल्लात ला, पी ले, ले। अरे, कैसे तो हुआ थी रे? खट का आवत? चिल्लात है? खेतन से खट के आवत तो का समझ ना आवत है? ना, हम बैठी है ना। बैठी है, सोई रही है, का तू बैठी है? खाना साना बनाया ना, खलियाने भाई चिल्लाए धई दे हैं। अरे, नीचे पानी पिए, मीठा उठा ना आए बे? लिया धरे है। लिया धरे, खाए डलबू घरे बैठे बैठे, और कहा तू लिया धरे यहाँ? खाना ना बनाए है? और का नहीं? कि सोवत है? खाना ना बनाए है, या चिल्लात है आए के। बनाब खाना, देखा था, सोई रही हो तो। कैसन घेउरत है रे? करे, के करे आए के खाली सूट सलवार पहिर के रहबू घरे मोलिया के? नहीं, बना खाना था, सब्जी, चावल, रोटी, रोटी बना बना के, अब कुल काम कर, माथ धोए के आए हैं। काली से चल पे खेते में। ना जा। काहे ना जाबे? खेतन जाई। क्यों रे? शादी कर, हम खेतन करेंगे, हम खेतन ना करेंगे। अरे राम, पढ़ाए हैं। कहीं तक पढ़े हैं रे? पढ़ाए हैं तो जे पढ़े लिखे वो खेते में ना जाए? नहीं। तो तोहार पापा कहे ना कि लड़के खेत रहे तब बियाह करब, ना ना करब। हम खेते में ना करे जाब बस। कैसे ना जाबू करे? ना चला। जाबै। ना जाबू। का ना जाबू? वैसे के। चलबी कि नहीं? करी तो नहीं। करा तू। नहीं। 12 बजे सो करा तू। हाँ। हाँ। खाना ना बनाई, माथ धो चुके, कै बजे? तब 7 बजता है। 7 बजत बा। नहीं। सोई हो तब से गए, हम देखे तो पूरा खेत गोड़ी के आए, आलू सालू गोड़ी के आए, काल जाए चढ़बू तू। ना जा। कैसे ना जा, ना जा। अरे, करे? अरे तब हुआ जात रे? नहीं। तब हुआ? ना जा। दिमाग ही खराब करू वहाँ। हाँ। का करत रहा अपना? चढ़ाया होता? हाँ, चढ़ाया होता। अब चलिए खेते में खट के अब जाए हम बहरे कामो धंधा करी। का करी हम? नाई खाई काम, दिन भर घरे का बैठी रही थे का? घरे हो देखा तो घरे में रहा तो घरे में। हाँ। घरे में घुसरी है वो। घरे में घुस। हाँ। अबे खाना ना क्यों रे? धान काटे जाबे, धान काटे। हाँ, जाबू धान काटे। नहीं। काटत हो। नहीं। ओलरे, ओलरे काटत हो। हाँ। जब तोके नाय करे के बने, रुक, तोरे महतारी बाप ले फोन लगावत है, तोका भेजत है। काहे जाबै? काहे ना जाबी रे? ना जाबै। काहे ना जाबी रे? वैसे ना जाबै। अरे? ना जाबी रे? ना जा, मम्मी पापा दहेज देहन, ऐसे देहन, का तो है? इहे ना जाबी ते? नहीं, ना जाबै। तो चल कर खेते में। ना करबै। पैसा देहन, ऐसे ना बियाह करे हैं। पैसे देहन तो कपार चढ़ के बतलाबू? नहीं। सरसवा देखत हो? मारा, मारा ते। हट जा। हट जा। हाँ। खेते में ना जा बस। या कैसे ना जा? करबे बाहर में कर। हाँ। करबू बाहर भाई। हाँ, या खेतवा में करवा ले, घर में करवा ले, मैं खेतवा में करवा ले। खेते में चला कर तुम्हारे। ना जाब खेते में हम। जा तो जेके करे कोई करे, हम घर में करबे, बाहर में करबे। एक कई दरे करबे। नहीं तो हम कुछ ना करबे। खाली तू फैशन दिखावा। और का? कुछ कहीं ना पाऊ, समझो? और का नहीं? हाँ, खाली फैशन दिखावा, एक खूबसूरतिया दिखाऊ खाली। और का नहीं? हाँ, और का ना? ना करब। ना करबू, तू ना क्या करब। कही? खाली वीडियो बनाओ टिकटॉक पे, ऐसे ऐसे वीडियो बनाओ बस, और कुछ तू नहीं। ऐसे ऐसे की है। हाँ। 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 ना करब बस। हाँ, ना करब। देख ले इनका, छछुन्नर यस मोले के। बहुत नगद तारे बना, हाँ। देखी तार कितना नगद बा है। हम तो नगद है ये। बड़ा नगद बहुत। आओ तू हमारे जोड़ के। नहीं। हाँ। किसान है, श्याम के लड़किया। हाँ, नहीं, हम तो किसान नहीं है। हाँ, कहीं करी, एक दरे करब बस, चाहे गरम कर, चाहे बाहर में। हाँ। एक दरे करब। चला, देखत है ने, हाँ, ना जा। हाँ, काली से देखत है, ना जा। खेते में कैसे ना जा? ना जा। का करबा, ना जा। उन्हें तो तउआ वो मार देब। मारा? तोरे बस मारे यार था का? हाँ, खाली देहे हैं तोहर पापा, इनाते दबान है हम। हाँ। कुछ बोल ना। करबू, हाँ। मने हो, खिचो खपड़ो वही है। का करा खपड़ो यस बा? हाँ। ज्यादा बोलो मत। का करबा? का करब का? कुछ ना करब, जात है खाना पीना खाए कामे जाब। हाँ, तब जा चुप मार के। हाँ, जात है। हाँ, जा। ठीक बा, जात है। हाँ, जा। कई हेलो तरह हमें देते रहें और हमारी बीवी को, हम लोग दोनों मिलके कॉमेडी वीडियो बनाते हैं। आप सब हमारे चैनल पे जुड़िए और देखिए, अपना प्यार दुलार सपोर्ट दीजिए। ए आइन भैया देख लिया, सही दे। हेलो दोस्तों, हम सब आज बनावत जात है, घर में करत जाए, बाहर में करत जाए, काहे का अपन गृहस्थी बनावत जाबा, दूसरे के नाय भैया लोगे। और बढ़िया से मिलजुल के बाहर करत जाए, घर में करत जाए, सब जने मिलजुल के, यही हम सब कहबै। और हमरे मतिन मत करत जाए, घरे में करी, बाहरे ना करबै। सुना भैया, तो आप सब अपने घर के ऐसे स्थिति के समझ के ऐसे करत जाया। और ऐसन जैसे फैशनी में आई है ने, ऐसे देख लिया है यहाँ के दुल्हन ऐसे है, फैशन करत है भैया, केहू के औरत ऐसे मत कराओ जा महतारी बाप के रहत बे। तो भैया आप सब मिलते हैं अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।